अरे बाप रे, जिंदगी तो बेकार होइ गई ससुर एकदम से। जब से नकटीन पतोह हमार आई ही, और एक बेटवा ससुर लइके चला आया है, जवन नकटीन पतोह कि मारे हमार जिंदगी बेकार कर जाए हैं, आ हमार तो करे नहीं है, अपनो ससुर करे हैं। और गाँव देश में जहाँ जाई, भैया, ए भैया, तोहार पतोहिया कैसे बा? कैसे के बेटा तोहार लई आए? एकदम से नरक कइ जाए, हे भगवान, का करी हम? चल भैया, आराम करे, जा ससुर जैसे करी वैसे अपने भोगिए, हमका का करे के बा? ए भगवान, अरे राम हो। ए बुड्ढे, ए बुड्ढे, पानी दे रे, पानी दे। बहुत प्यास लगी है मेरे को, मेरा गला सूखा जा रहा है, पानी दे। का? पानी दे, समझ में नहीं आ रहा है क्या? पानी दे, प्यास लगी है। अरे बाप रे बाप, बाप। खोल के कपड़ा चली यहाँ, हीरोइन बनी है तू। अरे जा पतोह रानी, उजर जा, तोहरे गोराई में आग लग जाए, मत कर, तोहरे समझ में ना आवत का रे, हमका नौकर समझ में कही है, तू नौकर बनाया। ज्यादा बोल रहा है नहीं तू, पानी दे रहा है कि नहीं? हम पानी ही दे तोका, तोरे लाज शरम बातन का, हाँ? मेरे को लाज शर्म सिखाएगा तू? तू सिखाएगा? अरे तो तोहार माई ना सिखाए तोका कि बाप से कैसे बात करे चाहे तोहार बाप। देख, माँ के पास नहीं जाने का। हाँ। पानी मांगी, पानी दे। अरे तो मरबे का ये? हाँ? नहीं देगा तो शायद से सोच रही हूँ। मरे को सोच के? अरे किसनवा, उजर जा ससुर तोहरे, तोहका ससुर हम कोई नहीं तो हूर के धके समझे? लिया यहाँ हमारे कपारे पर मर दे यार का। आ ये तोहका ससुर काटी जाओ कुत्ताऊ, लिया ये हमारे कपारे पर मर दे है का। गोर का खाली तोहार उठा लाली देख है, अब तोहका लेके घरे में बैठा रहे। और ससुर हमका जो है पानी नहीं आते। ए, ज्यादा किटकिट मत कर रे, पानी दे। जा रही हूँ मैं रूम में, लेके आ, समझा? एक तो पानी मांगी तो इतना कर कर कर, पानी लेके आ जल्दी। अरे बाप रे बाप, ए भगवान, ए भैया, देखा कहा? ए भैया, ये सब दिन बियाह कइके लाया, पतोह रे राम हो, ये शहर का ही, उजर जा मोट तल पर तोहरे गोराई भाई आग लग जाए, हमरे घर में आके इतना बढ़िया घर दुआर बनाई दी है, आए तू हमरे पर राव छल देखा नहीं, हे बुद्धि पानी लेके आ। अरे बाप रे, एकदम से दिमाग मार पर कच्चा पैदा हरामजादी। और कहाँ का सारे किसनो सारे फोन लगाई, पता ही करो दिन। ये सर मर हमारा दिमाग खराब कर दिया। कबाड़ा कर दिया घर दुआर था तुम लोग आज। रुक जा, तुमको बताई तो रुक। हेलो, हेलो, कहाँ है तू? गाड़ी लेके? अरे तू ससुर गाड़ी लेके घूमे, गली में गाड़ी जाए ससुर घूमे, एक ही लबर लबर करके। कुत्ता ससुर, हियाँ तोहार मेहर हमार नरक कर जाए। अरे बाप रे, हमसे पानी बड़ी, आ जा, आ जा घरे, आ जल्दी घरे, लौट जा ससुर, ना तोहार हड्डा हाथ गोड़ तोड़ के धइ दे, लौट ससुर जल्दी से। कहाँ? बुआ भैया, अरे तो ससुर जल्दी जा लौट के, घरे आओ, घरे आओ जल्दी से। अब बता, हाँ, हाँ, आओ, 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 जल्दी आओ। आवा। आज आ जा तो तोहर हम बता दे, आज तोहर कान न लाल कइ दिन देखबा ना, कौनो दिन के नाही हम। जाना हमका कुल भाई काम दे यार, आज हम तोहर नरकट कइ देब ससुर, आवा तो तू पहले, आवा। No, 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 no. अरे राम हो, का जानी कहाँ ससुर रह गए? आ जाए, जाए ना, तो मरे लात अंदर तो ससुर कहाँ चोकर निकाले भागता ससुर को, और सर का जानी कहाँ चला गवा? का बाबू, का तो हुआ ना इतना? अरे, का है? अरे, बुआ किहाँ जात रहे, बुला लिया हमका फोन करके। हाँ? हाँ। बुआ किहाँ जात रहे? हाँ। चलो, भाई, हाँ, हाँ, बतिया बता दिया। बतिया बताई तो तू। चल, हाँ। यहाँ ही ना, का कहती नहीं? मत कर ना। बैठा यहाँ हमारे घरे। हाँ, हाँ, बतिया होई है। बतिया तो बस, मारो, का लाल हो गया, तो तू अपने यहाँ घर बैठा है। हमसे कहा थे, "ए बाबू, एक लोटा पानी ले आए थे।" हम पानी पिया दियो का? हाँ? अरे, तो पनिया दे देगा, कुछ हो जाएगा तो का? कब है? ये पहले एक गिलास पानी नहीं दे सकते? हम पानी पिया। काहे का बा? अरे ससुर जज तो है, और ससुर ना हो जाए साहब। कब है? तो ना हम सेवा हमार करना, तो अगर हम दुल्हाई, जब तोहार माई मरी ससुर, हम बैठे बैठे खाई, हम कर दिए होंगे कि तोहार पे हम ना कर लगी तेरे पानी नहीं आए, खाना नहीं तो अरे, एक गिलास पनिया दे देगा तो का हो जाए? अरे ससुर, भगवान जैसे लाया जा, अपने को लाया, फोन करके। मेहर गुलाम नहीं, हम ससुर जाए, जा ससुर ने, तो धरी नदी तुम्हारी मर जाता ससुर, तो जो है ना, हम मेहरी गुलाम नहीं रहे, तू ससुर मेहरी गुलाम बना, जाए नहीं तो इतना बवंडर चल जाए, एक गिलास पानी कहाँ जात है? बुआ किहाँ जात है, फोन कर बोला है, बुआ की, बुआ की जावा था तू। ओकर पहले सार, ओकर जाए, जाए, हमसे एको अगर जबान लड़ाई नहीं। का भा बतिया, का सुधारी हो का? अरे ओकर जाके बेटवा इतना कही था कि हम ना ओकर अड़हा डोलाइ पाउब, समझे नहीं? ओकर अलावा हम कतई न डोलाइ, हमरे धार डोलाइ पाउब तोहका बाप, जो है मेहर दूर होता रहा निकल के जा रहा है। अगर हमार कहा ना माने बेटवा, तो हम तोहका बेदखल कर दे, तो पूरी जान जमीन से घर हुआ, जान। उतार बात नहीं मानी ना। कहो, तू माने तो तू तो हाथ में है, माना था, जब ये बैठा है, गुलामी लगाई, बैठी, मोबाइल चला, बैठी रहा। बुढ़ाई का तो हमार नकद करावत है, जमीन जाई देखी, जहिन का हो फलाने, तोहार पतोहिया तो हरदम मोबाइल लगा के घूमत रहत, होठलाली लगा के चमकावत है, मूड खोज के घूमत रहत। तू ही तो बियाहवा करे हा हमार। अरे तो बियाहवा कर का हम देखत रहे का कि ही ने दिन के जाए, अगुआ खाबू। तो हमका का दोष देता? तू ही गया, गया देखा, तू ही ले आया, हमका का दोष देता कि पानी नहीं दे दिया, का नहीं दे दिया, कि तो का काम आवा गया, हम का करी काम आवा? अरे तो का दे, हम बियाह कइ दी, हाँ। बियाह के ससुर 24 घंटा तू साथे रहा, खाना तोहका हे हो, अब ले खाई ले। ससुर हमका तो यार टुकड़े की नहीं देत, हाँ? अच्छा, तहार बात नहीं मानत या तू बाप, बात हमार बात मानी हूँ। अरे तो तब भला है, बस तू तहार बात ना मानी। जैसे तहार नहीं माना, वैसे हमरा से नहीं माना। जा, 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 तू समझा, हम कुछ ना जानी। ओकर कक्का हमर बिल्कुल हमार दिमाग खराब नहीं कर, बेटा, जाए, जा, समझा दे। तू जा, चला जा ना, हम खा ले, छोटा ना। अच्छा, जा रहे, जा रहे, जा रहे, जा रहे। जा, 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 जा। भाग हमारे नजर से तू। अरे, जाते हैं, चिल्ला। जा रे तू। जाते हैं ना। जा। कहाँ मर गए बूटा, अभी तक पानी नहीं आया, पूरा मेरा गला सूखा जा रहा है। पता नहीं क्या कर रहा है ये। अभी तो बोल के आई, "पानी लेके आओ, पानी लेके आओ।" जाके देखती हूँ। का रे? का हम सुनत है? क्या हुआ? पानी का नहीं देखा तुमने? पानी? हाँ। मुझे चाहिए था, पर वो बुड्ढा दिया नहीं। अच्छा, बाबू से पानी मांग के पीबू? हाँ, वो कोई काम का नहीं, उसको चेंज करवा, दूसरा बुड्ढा लाओ, वो नहीं कोई काम का। अच्छा, माई बाप चेंज की थी? हाँ, वो मुझे पानी नहीं देगा तो चेंज कर दोगा ना। अब मेरे घर में बाई रहती है, अच्छा काम नहीं करती तो मम्मी चेंज कर देती है। अरे तो बाई नौकर चेंज कर देबू, माई बाप चेंज कर देबू, तोका ना चेंज कर देई हम। क्या मुझे चेंज करोगे तुम? हाँ। मुझे चेंज करोगे? हाँ। मुझे, उस बुड्ढे के लिए मुझे चेंज करोगे? अरे तो गांव समाज में का कहा था कि पतोहिया पानी मांग मांग के बुढ़वा तक ने पिया था, ऐसे करबू? शादी करने से पहले सोचना चाहिए था ना तुमको, तुमसे भी अच्छा लड़का मुझे मिल रहा था, पर मेरी किस्मत फूटी थी तो तुम्हारे घर पे आई मैं। अरे तो आया तो माई बाप से पानी मांग के पीबू तू? क्यों, दे देंगे तो छोटे हो जाएंगे? मतलब अपने से सेवा करे चाहिए माई बाप, तो माई बाप तो तू ही उल्टा सेवा करवावत है। क्यों करूं मैं सेवा? वो नहीं कर सकते? पानी तो मांगी, थोड़ी ना पहाड़ मांग दी। पानी देने में इतना अरे तो गांव समाज में का कहा दिन, बाबू डांटा दिन, हमका डांटा दिन, कहो कैसे मेहरारू लिया है कि माई बाप से खुद ही सेवा करवावत है अपन। मेरी मम्मी तो मेरा सेवा करती थी, ये नहीं कर सकते हैं? अरे तो जब सेवा करे ला रहू तब मम्मी सेवा करत रही, अब सेवा करे ला यार, अब सेवा करे ला नहीं यार, माई बाप की सेवा ज्यादा किटकिट मत करो, नहीं चाहिए पानी तो मत दो। तुम लोगों को बहुत किटकिट हो गया है। एक पानी मांग लो तो पहाड़ जैसा खड़ा कर देते हो, कौन सी बात को लेके तो। अरे तो माई बाप से पानी मांगे चाहिए का, दे चाहिए क्या, उनके सेवा बस करे। ज्यादा लेक्चर मत सुनाओ, मैं जा रही हूँ मायके, समझे? नहीं रहूंगी मैं यहाँ पे, जहाँ पे मेरी इज्जत ना हो वहाँ पे मैं नहीं रुकूंगी, मैं जा रही हूँ। अच्छा, अच्छा सुना पहले रतिया, हाँ। अरे बाबू हमका दे दे पानी, ठीक है, नहीं तू मइके न जा, नहीं दे, कोनो बात नहीं, न दूँ, लेकिन जा ना, समझो नहीं? हाँ, नैहरे वैहरे न जा, यहीं रहा। लेकिन माई बाप से बतावा, ये गलत आटे ना, माई बाप से पानी मांगू तो पड़ोसी का कहिए देख के, हाँ? हाँ, तो पड़ोसी थोड़ी ना देख रहे हैं यहाँ पे। पूरे गांव तो हो ही गया है कि अपने सास ससुर से पतोह उनके सेवा करवावा था, उल्टा खुदे करते नहीं करवावा था। ये समझावत है, जावा ना नैहरे, बबुआ भाई उनका पहले इतना डांटे ना आए, जात रहे बुआ की ना, फोन कई बुलाए, मार डांटे मरबो भाई उनका तोरे चक्कर में। अच्छा ठीक है, तुम जाके पानी ला के दे दो, मुझे बहुत प्यास लगी है। हम पानी ला दें? हाँ तुम जाओ, तुम्हारा बाप नहीं तो तुम ही सही, जाओ पानी लेके मतलब हम पानी नहीं तो पीबू? हाँ यार, कितना किटकिट करते हो, जाओ पानी लेके आओ। अच्छा ठीक है, पानी लेके आओ तो, लेकिन नैहरे न जाओ। हाँ, नहीं जाओ। न जाओ ना? नहीं। ठीक है, क्या हम लाओ तो। हाँ, जाओ। पनिया के लिए कुछ हो? अरे हाँ, पहले पानी तो ला के दो। अच्छा ठीक है, लाओ तो, बैठा ही लाओ तो।